भया नैनन के चोट से घायल पिया, भया नैनन के चोट से घायल पिया। भया नैनन के चोट से घायल पिया। तू तो काली दुल्हनिया पे मोह्या पिया, तू तो काली दुल्हनिया पे मोह्या पिया। बादल ऐसे गरजती आवे पिया, भया नैनन के चोट से घायल पिया। बादल ऐसे गरजती आवे पिया, भया नैनन के चोट से घायल पिया। तू तो गोरी दुल्हनिया पे मोह्या पिया, तू तो गोरी दुल्हनिया पे मोह्या पिया। बिजुली ऐसे चमकती आवे पिया, भया नैनन के चोट से घायल पिया। बिजुली ऐसे चमकती आवे पिया, भया नैनन के चोट से घायल पिया। तू तो मोटी दुल्हनिया पे मोह्या पिया, तू तो मोटी दुल्हनिया पे मोह्या पिया। हाथी ऐसे दलकती आवे पिया, भया नैनन के चोट से घायल पिया। हाथी ऐसे दलकती आवे पिया, भया नैनन के चोट से घायल पिया। अरे मोटका दुलहिन, बहुत बढ़िया गाना गाइ के सुनाई, हमार तो करेज खुश होइ गए। एकर मतलब होरे अंगनू केहू नाई छोड़िन, करिकी पतरकी मोटकी पतरकी कहिया सब पर मोहि गए रहे। अरे बुआ, तू अपने भतीजवा के जनतिउ नाई, बहुत चिबिल्ला रहे, बहुत उतापाती रहे, पूरे गांव मोहल्ला भर मा उन्हीं के चर्चा चलत रहा। वही पुरबहा हियाँ जाए जाए बैठ के वही के मुँह निहारत हैं। बूढ़ा बम्बई भेजत रही कि जाए कमाए धमाए, यही मारा उन्हें हम रोकेन नाई। हम कहेन जाए हुआँ कमाए धमाए, हियाँ रहिहैं तो यहर वहर घूमिहैं टहरिहैं, जहाँ चार मेहरारू देखिहैं वहीं जाए के खड़ा होइहैं, ही ही हू हू करिहैं। नाही नाही मोटका दुलहिन, पठाई दिहू, बहुत बढ़िया किहू। गए हुआँ चार पैसा कमइहैं धमइहैं। शुरुआ से वह बहुत चिबिल्ला रहे, जहाँ चार मेहरारू देखत रहे वही बीच में जाए के खड़ा होत रहे। चार लड़की देख लियत रहे, वही लाइन मारे लागत रहे, लेकिन चला गए बम्बई, बहुत बढ़िया बा, चार पैसा कमइहैं धमइहैं, चार पैसा के मनई बना रहिहैं। हे बुआ, कलुआ के पापा के बारे में ये बताओ, वो बहुत चिबिल्ला रहे, वो लड़की वड़की छेड़त रहे? तोहरे कलुआ के पापा शुरुए से बहुत शर्मीला रहे, ओकरे बहुत गर्मी छिटकत रहा, वह चड्ढी और बंडी शुरुए से पहिनत रहा रोजे, और जहाँ चार लड़की देख लिए मारे शर्म के ऊ पानी पानी होइ जात रहा। सही बुआ, कलुआ के पापा ऐसे रहे, जहाँ चार लड़की देख रहे मारे शर्म के पानी पानी होइ जात रहे। अच्छा दखिनहा, समझ में ये नाई आवत बाय, कलुआ के पापा इतना सीधा रहे, इतना शर्मीला रहे, तो कलुआ के का परिया बा कि इतना चिबिल्ला, इतना शुरुए से उतापाती बा? तोरे कहे के का मतलब है ललका जिज्जी? हमरे कहे के इहे मतलब है दखिनहा, कलुआ का कहूँ नैहरे से तो नाई लइके आए रहिउ कि हमरे देवर के कौनो लक्षण लागत नाई है कलुआ मा। हे भगवान, एका सुने से पहिले हम मर नाई गएन काहे नाई दादा, हमार कान बहिर काहे नाई होइ गए? इतना बड़ा अकलंक ललका जिज्जी हमरे ऊपर लगाई। अरे दैया रे दैया, अब हम का करी बपई, कौन मुँह लगाई के अब हम जी, कौन मुँह सबका दिखाई दादा रे दादा। हे भगवान, बटोर लेव हम्मे। अरे दैया रे दैया, अरे बपई रे बपई, हे देखो दादा, हम तो मजाक किहेन, दखिनहिया सीरियस मा ले लिहिस। अरे बड़की जिज्जी, हे देखो दखिनहिया कहिया। अरे जुल्फैया भतार काटो, जल्दी से ओसे बोलो कि हम मजाक करत रहेन। जनतिउ नाई तू केतना कमजोर दिल के बाय, ओका अब्बे हार्ट अटैक होए के आई जाए दादा। अरे दखिनहा, तू दिल पर ना लियो, तोरे जेठान मजाक करत रही, तोरे कल्लुआ तोरे कल्लू के पापे के हुए, नैहरे ओहरे के नाई हुए, तू सीरियस ना लियो। अरे दखिनहा, मजाक करत रहेन, इतना सीरियस ना लियो। भले हमार कल्लुआ करिया बाय, लेकिन हुए हमरे देवरे के, एकदम हमरे देवरन कहिए परा बाय कल्लुआ। देखो, नकुनवा, अखिया, मुहा, कनवा, पूरी देहिया, एकदम कल्लुआ के पापा का परा बाटे हमरे कल्लुआ। अरे माई मरे दादा, अरे ललका जिज्जी, स्कूल मजाक ना करो। ई मजकवा सुन के तब्बे तो हमार हार्ट अटैक आवे वाला रहा, अब्बे तो हम भगवान के प्यारी होइ जाए ललका जिज्जी। ये स्कूल मजाक हमें ना करा करो। कलुआ सेम टू सेम हमरे देवरन कहिया परा बाय, लेकिन चलौआ बड़े जने के पाई गए बाय। अच्छा जुल्फा भतार काटो, कल्लू भले इनका चलौआ पाई गए बाटे, लेकिन ये हमरे गलत नाई बाटे। भले चार मेहरारू से बोल बतुआ लियत है, लेकिन ये कौनो वस गलत नाई है। हमरे चिंकी के पापा भले चार मेहरारू लगे खड़ा होइ जात है, हंस लियत है, बोल लियत है, बतुआ लियत है, देख लियत है, लेकिन वह हमरे सिवा केहू के नाई देखते। वह खाली सिर्फ हमें ही चाहत है, केहू के साथे नाई वह अपन नियत गलत करते। अरे ददई रे ददई, आज हम केकर मुँह देखेन सुबह उठ के कि जेही कुछ बोली थे तेही गलत समझ लेत बा, तेही हमसे रिसियाई जात बाटे। कौन एमा हम गलत किहन? बड़े जने का चलौआ ऐसे बा, कलुआ का चलौआ ऐसे बा, तो कौनो गलत थोड़ो कहेन हम, है नहीं तो। अरे बड़की जिज्जी रिसियाओ ना, ललका जिज्जी गलत कौनो थोड़ो कहीं। अब बड़े जने का चलउआ देख लियो, बड़े जने कैसे है, जहाँ चार मेहरारू देख लियत है, वहीं हंसे लागत है, बोले लागत है, बतुआए लागत है, ही हू हू करे लागत है। और वैसे तो हमरे एकदम कलुआ बाटे, जहाँ फुलगेनवा देखत है, वही बीच में जाए के खड़ा होत है, वही हंसत है, बोलत है, बतुआत है, मेहरात है। तो वही मारे ललका जिज्जी कह दी, कौनो गलत थोड़ो किही। चलो बड़की जिज्जी, चहिया पी लियो, अब सेराई जात बा, कब से छान के धरे है। अब तू ही बताओ बड़की जिज्जी, का करी कलुआ कहिया, अब बड़े जने का परछाई लाग गवा तो। घुघुटहियो, जुल्फहियो, भतार काटो लोग, दोनों जनी कान खोल खोल सुनी लेत जाओ। अगर अब से दोनों जनी पेट से रह गई हुई, तो अपने अपने नैहरे सब जनी चली जाऊ, यह रहत न जाऊ। अगर यह तोरे सब जनी रहबुई, तो फिर हमरे चिंगे पापा का परछाई पड़ जाए, फिर तोहरे लड़के बिगड़ जइहैं। तो ऐसे अच्छा बा तोरे सब जनी कहिए रहू ना, चली जाए वहीं, वहीं लड़का हवायु। यका बताए दी थी, कान खोल खोल सुन लिहु, नहीं फिर यह रह जाबू सब जनी, फिर परछाई पड़ जाए, फिर तोरे सबके लड़के बिगड़ जइहैं। तो एका जान लिए जाओ, यह तोरे सब जनी का लात लागे नहीं दियब हम। अपने अपने नैहरे जाए, वहीं हवायु लड़का। अरे बड़की जिज्जी, कब के तब देखा जाए, काहे इतना गुस्सात हिउ, काहे इतना रिसही पड़ गयू? ए लड़की अपने घर ही परिवार का परत है, बहिरक थोड़ो परत है। चाचा, चाची, काका, काकी, बुआ, फुफ्फा, दीदी, पहिया अपने परिवार पर परत है, बहिरे थोड़ो जात है। काहे इतना गुस्सात ही बड़की जिज्जी? अरे मोटका दुलहिन, जौन भय तौन भय, जाए दियो, गुस्सा छोड़ दियो। और चाहवा कब से छान के धरा बा, सेराय जात बा, चलो चहिया पी लियो और जाए दियो जौन होई गए। अरे मोटका दुलहिन, अब से मइहाँ देवरान जेठानी हो, झगड़ा कल्ला नाई करे के चाही, सब जनी का मिल के रहे के चाही। झगड़ा कल्ला करा, चार जनी कान लगाई के सुनत ही, आपस में बेइज्जती होत है, कौनो फायदा नाई है मोटका दुलहिन। बुआ, हम झगड़ा कल्ला नाई करित, हम बहिन की नाई हिल मिल के इनके सबके साथे रहित है, लेकिन इनके दोनों जनी इतना कड़ुआ बोल दिए थी कि जाए के सीधा हमरे करेजवे पर लाग जात है। तो बताओ, झगड़ा नाई होए? दखिनहा हो, तहार जेठानी हुए तो सोच समझ के बोला करो, वैसे ना जौने पाओ तौने बोल दीन करो। अबे तहार बूढ़ा सुने तो काव कहिहैं? कहिहैं अबहीं तक हमारी बिटिया रही तो हमरे बिटिया से तीनों जनी लड़त बाजत रही, अब हमारी बिटिया अपने अपने घरे चली गई तो सब जनी अपने कटत मरत ही। तो ई मौका ना दियो कि तोहरे बूढ़ा तोरे सबका बोले, हंसे, तमाशा देखें। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए। धन्यवाद।